चलत हई पुलिस थाना मा रिपोर्ट करे, हमरे तो बड़ी डरी लागत बा। अरे तो तू डेरात काहे हयू मालकिन? कवन काहे कि अपने सब कहूँ चोरी डकैती करे है? कौनो जुर्म तो करे नाय है कि डेरात हयू। बड़का भैया बड़की भौजी अपने सबके साथे बेईमानी करे हैं, तो उहे तो इंसाफ मांगे चलत है पुलिस थाना। ओहमा तुहे डेराए वाली कवन बात बिया? हाँ, तब तो तू ठीक ही कहत हा। देखा मालकिन, आज अगर अपने सब चुपचाप बैठ ही जावा जाए, तो बड़का भैया बड़की भौजी सब संपत्ति हड़प लेइहैं, अपने सबका हिस्सवो न देइहैं। यही से कहत हई कि चला चुपचाप, डेरा ना बिल्कुल भी। हाँ रे पतोहिया, छोटका भैया सही कहत बाटे। हमार सारी संपत्ति, घर दुआर, जगह जमींदारी, पैसा कौड़ी सब बड़का बड़की दुनो अपने नाव लिखवाई लिहिन, तब के हमका घर से निकारी दिहिन। उन्हन के मना मा पाप बाटे, तबे न रे छोटकी। बिना थाना पुलिस के हे दुलहिन, यक्कौ धूरी न देइहैं तोहरे सबका। अरे चल ना माई, चल ना, उनका ऐसे हम संपत्तिया हड़पाई दियबे? आखिर हमार हिस्सवा लइके पचाई लेइहैं। ठीक बा भैया, चला, चला तो हइये है, तुहे इंसाफ देवाई के रहब। दामाद जी, जब तोहार महतारी तोहरे साथे हैं, तब तोहरे सबका डेराए के कौनो जरूरत ही नाई ना। जे अपने हक की ताई नाई लड़त, तो वकई दूसरो केहू नाई कौनो मदद कई पावत। जब अपने हक की ताई लड़बा तोहरे सब, तो जरूर तोहरे सबका इंसाफ मिले। हाँ समधी जी, उहे हमहू समझावत है इनके सबका। अरे समधी जी, हमरे अँखिया में पर्दा परि गा रहा, हमार मतिया भ्रष्ट होई गई रही। अपने छोटके बेटवा, छोटकी पतोहिया का अच्छैया हमें नाई देखाती रही। सिवाय वही बड़की, सिवाय वही बड़की के लइके बहाती रहन। हम नाई जानती रहन कि पीठ पीछे इन्हन हमरे छुरा भोंकी हैं। चला, चला ना समधिन जी, चला, थाना पुलिस करा, जरूर इंसाफ मिले आप सबका। हाँ, हाँ, रोवा जिन अम्मा, चला। मैं अपने ससुराल की सारी प्रॉपर्टी अपने नाम करा ली और इस घर से बुढ़िया को भी मार के भगा दिया। अब तो मैं इस घर पर राज करूंगी, राज। अगर मुझे खुलकर जिंदगी जीना है, खूब ऐशो आराम से रहना है, तो इस गांव में तो not possible. इसके लिए मुझे मुंबई जैसे बड़े शहर में जाना पड़ेगा, तभी मैं ऐशो आराम और मौज की जिंदगी जी पाऊंगी। अरे सुनते हो जी, सुन रहे हो कि नहीं? क्या हुआ? मुझे बुला रही हो क्या? कान में ठेठी पड़ गई है, सुनाई नहीं देता क्या? एक बार बुलाने पे सुन लिया करो, दोबारा मुझे बुलाना ना पड़े, समझ रहे हो कि नहीं? वरना जैसे तुम्हारी माँ को यहाँ से भगाया है धक्का मारकर, वैसे तुम्हें भी भगा दूंगी। आइंदा याद रखना, समझे कि नहीं? क्या यार डार्लिंग, तुम भी छोटी छोटी बातों पर गुस्सा हो जाती हो। गुस्सा थूक दो और चलो बैठो, बताओ क्या बात है। बोलो डार्लिंग, क्या कहना चाह रही थी? सुनो, मैं तुम्हारी माँ की सारी प्रॉपर्टी अपने नाम करा ली हूँ और अब मैं उसको बेचना चाहती हूँ और बेचकर किसी बड़े शहर में शिफ्ट होना चाहती हूँ। अरे, किस शहर में शिफ्ट होना चाहती हो, पहले ये तो तय कर लो। उसके लिए तुम्हें टेंशन लेने की जरूरत नहीं है। मैं अपनी भाभी को बोल दी हूँ, वो मुंबई में मेरे लिए जमीन देख रही हैं। मेरे पापा मुंबई में मेरे लिए जगह देख रहे हैं, तो जितना जल्दी हो सके आप ये प्रॉपर्टी बेचने की कोशिश करिए। तो ठीक है, उसमें क्या है, मिलते हैं किसी बढ़िया प्रॉपर्टी डीलर से। हाँ, जितना भी जल्दी हो सके ये प्रॉपर्टी बेचो और बेचकर मुझे जल्दी से जल्दी मुंबई जैसे बड़े शहर में शिफ्ट होना है। मुझे ऐशो आराम की जिंदगी जीनी है। ठीक है, तुम टेंशन मत लो, मैं जल्दी से जल्दी किसी बढ़िया प्रॉपर्टी डीलर से बात करके सारी प्रॉपर्टी बेच दूंगा। हाँ ठीक है, जल्दी ये प्रॉपर्टी बेचो और मुझे यहाँ से जाना है, किसी बड़े शहर में रहना है। अच्छा सुनो, जाओ मेरे लिए एक कप चाय बनाकर लाओ तो जरा। ठीक है, बना के ला रहा हूँ। बढ़िया कड़कती चाय बनाना। ठीक है, ठीक है। मिस्टर भोंदू, तुम भी मेरे लायक नहीं हो। एक दिन तुम्हें भी लात मार के निकालूंगी। हाँ, तो बोलिए माँ जी, क्या मैटर है? काऊ कही दरोगा साहब, हमार बड़का बेटवा, हमार बड़की पतोह, हमार सारी संपत्ति धोखा से हमसे हड़प लिहिन। आ एतनइ नाय दरोगा साहब, तबके हमका घर से मार के भगाई दीहिन। अच्छा, तो माँ जी ये बताइए, आपसे धोखे से कैसे लिखा लिया? आप कागजात पे साइन की होंगी तभी ना वो लिखाया। हाँ सर, उहे तो हमरे साथे धोखवई होई गवा। जानत है साहब, हमार बड़का बेटवा, हमार बड़की पतोह, दोनों एक ठो LIC वाले के बलवाई। और दरोगा साहब, हमसे कहिन दोनों मिला कि तोहरे नाव हम LIC करवाई दियत हई, तो हम कहन ठीक है बाटे, LIC करवावत है तो करवाई दिया भैया। आ दरोगा साहब, LIC के कागजवा के जगह उहे हमरे प्रॉपर्टी के कागजवा धई के धोखे से वही पे हमसे साइन करवाई लीन दोनों मिला, अंगूठवा हमार लगवाई लीन। हमहू अनपढ़ आदमी साहब, हमका जहाँ कहिन तहाँ हम ठेपा लगाई दिहन। हमें कवन पता कि इन्हन हमरे सथवा दगाबाजी करत है। अरे दरोगा साहब, हमार सारी जमीनिया जायदादवा हड़प लीन, घरा दुआरवा, हमार गहना गुरिया सब धई लिहिस। बैंक में पैसा रहा 7-8 लाख, उहो निकरुआई के हड़प लिहिस। अरे दरोगा साहब, हम नाहीं जानत रहन इतना बड़ा धोखा देइहैं एनन। अच्छा, तो ये बात है, आपके साथ धोखाधड़ी किया गया है। हाँ दरोगा साहब, आ एतने नाय, उ दहिजरक पूत जवन LIC वाला रहा, ओका भगवती माई लूट के लइके जाए, उहउ कहत रहा कि माँ जी करवा लीजिए LIC, LIC बहुत फायदे वाली चीज है। अच्छा, तो इसका मतलब आपके बेटा पतोह के साथ वो LIC वाला भी मिला हुआ है? हाँ दरोगा साहब, आप ठीक कहत हैं। कैसे कई के हमें इंसाफ देवाई दिया दरोगा साहब, इंसाफ देवाई दिया। इहो दोनों हमार बेटवा पतोह हुए, इन्हन के सारी संपत्तियाँ हड़प लेहे बा। इंसाफ देवाई दिया दरोगा साहब, इंसाफ। हाँ सर, हमरे सबके साथे अन्याय भा बा। हमार भाई भौजाई हमरे सबके साथे धोखा करे हैं। एतनइ नाय साहब, जेतना दिन ले हमार बिटिया रही वही घर मा, हमरे बिटिया बहुत परेशान किहे हैं। हाँ सर, हमार जेठान बहुत चालाक बाटे, बहुत बेईमान बा। जेतना दिन हम हुआँ रहन, हमरे सास का बढ़ाई चढ़ाई के और हमही से सारा काम करवावत ही रहिनी। हमरे बूढ़ा का चढ़ाई बढ़ाई के हरदम हमका डांट करावे और हमही से सारा काम करवावत रहिन, तौने उनका कौनो काम ना करे के पड़े। और इहे नाय दरोगा साहब, चुगली लगाए लगाए हमरे बूढ़ा से हमका मरवौती रहिनी। और तो और दरोगा साहब, हमका मार के घर से भगाए दे हैं। आज हम केतना दिन से अपने नैहरे में जाई के रहत हई। इंसाफ कई दिया दरोगा साहब, इंसाफ। अच्छा ठीक है, ठीक है, आप लोग टेंशन मत लीजिए, आप लोगों को इंसाफ मिलेगा और जरूर मिलेगा। अच्छा सुनो सिपाही जी। जी सर, बोलिए। इस इलाके में जितने भी LIC agent हैं, सबको यहाँ बुला कर लेके आओ, क्योंकि उन्हीं लोगों से पता चलेगा असली राज क्या है। अच्छा माँ जी, ये बताइए, आप उस LIC agent का नाम जानती हैं? नाही दरोगा साहब, हम नाव वाव नाई जानित ओकइ दहिजरा के पूते के। अच्छा, नाम नहीं जानती हैं आप। अच्छा, ये बताइए माँ जी, अगर उस LIC agent को यहाँ हम बुलवा लें, तो आप उसको पहचान जाएंगी? अरे दरोगा साहब, तुरंतइ पहिचान जाबै। ओका भगवती के लूटे दहिजरा के पूते के हम भुलाए वाली हई? अरे ओका देखते भरे में हम चीन्ह लेबै। ओका भगवती माई लूट के लइके जाए, ओकरे बिलुआ परे। ठीक है, ठीक है माँ जी, आप शांत रहिए, शांत रहिए। अरे दरोगा साहब, का शांत रही? करेजवा में हमरे आगी लागी बा दरोगा साहब, आगी। भक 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 बरत बा करेजवा। चिंता मत करिए माँ जी, आपको और आपके बेटे बहू को इंसाफ मिलेगा और हम दिलाएंगे इंसाफ। अच्छा ये सिपाही जी, आप जाओ, इस इलाके में जितने भी एजेंट हैं LIC के, सबको यहाँ बुला के लेके आओ। Okay sir. अरे हे बड़की जीजी, एक बात सुनिउ कि नाय? नाही चटकीला बहिनी, हम तो कौनो बात ही नाय सुनेन। का बात बे आय? हे बड़की जीजी, एनहन बीचे घुरहू के अम्मा के देखिउ एक्कौ दिन? कहूँ देखाती नाय हईन, का जानी घरै नाय हईन। आखिर देखिउ जिज्जी कहियो उनका, देखिउ एन्हन बीचे? हाँ चटकीला बहिनी, तू सही कहती हयू, हम तो अबहीं के ध्यान करेन। कई रोज से उनके माई क हमहू नाय देखत हई। ई बतिया पुछइया रहेन तहीं से, लेकिन हम पूछेन नाय। अरे दुलहिन, घरा रहत रहिन त दुई चार दाईं टोला पड़ोस मा जरूर आवत रहिन, केहू न केहू से बोले बतलाए। हई नाय तबे त नाय कहियो अउतिन। त कहो चटकीला बहिनी, जब घरा नाय है घुरहू के माई, त कहूँ गए हुए हैं का नाते रिश्तेदारी में? अरे नाही जिज्जी, रिश्ते उश्तेदारी में नाय गए हैं। उनका बड़की पतोहिया उनका मार के भगाई दिही। अरे मोरी माई, का रे चटकीलिया, पतोहिया सही कहत है त? और का अम्मा, का सही ना झूठ कहत है? तू ठीक कहती है जिज्जी, देखियो नाय है कैसे अपने छोटकी पतोहिया का बेटउआ का मार के भगाए रही बूढ़ा, तब आज बड़की पतोहिया उनका मार के भगाई दीस, हिसाब बराबर है गवा। वही कहा बा बहिनी, दूसरे के ताई गड्ढा खोदबू तो तुहू वही गड्ढा में गिरबू। उहै होई गवा घुरहू के माई के साथे। तो कहो चटकीला बहिनी, घुरहू के माई का उनका मेहररुआ भगाए दिहिस, तो कहाँ गई घुरहू के माई? का जानी जिज्जी, यका तो हमहू नाय जानित कहाँ गई कहाँ नाय। आय होए हो चटकीला बहिनी, जे जैसे करे वैसे पाए। चल अपने सब आपन आपन टहल देखी, का दूसरे के मैटर में आपन दिमाग खपावा जाए। ए नहीं तो। देखिए सर, कुल मिलाकर 25 एलआईसी एजेंट हैं इस इलाके में और सबको हम पकड़ कर ले आए हैं। अच्छा ठीक है, एक एक करके बुलाओ सबको। Okay sir. ए, चलो सब आओ एक एक करके। देखिए माँ जी, इनमें से कोई है? डरिए नहीं माँ जी, आराम से पहचानिए और बताइए, इनमें से कोई था जो आपका एलआईसी किया है? नहीं साहब, यहमा से एक्कौ जने ना हुए। अच्छा ठीक है, आप लोग जाइए। सिपाही, और लोगों को बुला कर लाओ। देखिए माँ जी, पहचानिए इनको। हाँ इंस्पेक्टर साहब, इहै टोपियहवा दहिजरा क पूत रहा, एका भगवती माई लूट के लइके। कहो टोपियहवा दहिजरा क पूत, तोहर खटिया निकल जाए, तोहर दनिया पचहर खाड़ी, तोहर सत्यानाश होइ जाए। एलआईसी करे रहे हमार एलआईसी। दरोगा साहब, इहै हुए दरोगा साहब, इहै हमार कुल सत्यानाश करवाए बा। इहै भगवती का लूटा हमार जिंदगिया बर्बाद किहे बा। इहै हुए, इहै टोपियहवा दहिजरा का पूत हुए साहब, इहै गा रहा, इहै हमें कागजवा अंगूठवा लगवाइस। अच्छा ठीक है माँ जी, आप टेंशन मत लीजिए। सिपाही जी, लाइए तो डंडवा। क्यों बे साले, तू एलआईसी करता है कि जमीन की दलाली करता है? नहीं सर, हम तो एलआईसी के एजेंट हैं, हम एलआईसी करते हैं। साले चोट्टे, झूठ बोलेगा? नहीं सर, हम झूठ नहीं बोल रहे हैं, हम एलआईसी का एजेंट हैं। अरे चोट्टा, जब तू एलआईसी का एजेंट है तो इनका जमीन धोखाधड़ी करके इनके बहू बेटे को कैसे लिखवा दिया? नहीं सर, हम नहीं किए हैं किसी के साथ धोखाधड़ी। नाय करे है धोखाधड़ी मुँहझौंसा। अरे दहिजरा क पूते, काहे झूठ बोलत है? अरे दरोगा साहब, ऐसे कहत रहा ई दहिजरा क पूत, माँ जी एलआईसी करवा लीजिए, एलआईसी बहुत अच्छा चीज है, एलआईसी आपके जीवन के साथ भी और जीवन के बाद भी। आहि रे मोरी मैया, हमार कुल संपत्तिया बर्बाद करवाई दी ये टोपियहवा दहिजरा क पूत। अरे झूठ काहे बोलत है भगवती के लूटू? अरे किया पर ये तो, अरे किया? माँ जी, आप इधर आइए, बताएं, अभी मैं बताता हूँ इसको। अरे बूढ़ पुरनिया खाए लाग जाए, दहिजरा के पूतू, कहूँ लायक न रह जाबा। इधर आ साले, इधर आ, इधर आ, तुझे तो मैं बताता हूँ, इधर। ले चोट्टा, ले, ले साले, ले, ले दनादन ले। अरे बप्पा रे, अरे माई रे, आय, आय, अरे रामो, अरे माई हो, अरे बप्पा हो। क्या बोलता था चोट्टा साले? जिंदगी के साथ भी और जिंदगी के बाद भी ऐसी मार मारूंगा साले कि तेरा जीवन ही नहीं रहेगा। अरे सर, हम गरीब आदमी हैं सर, गलती हो गया, माफ कर दीजिए सर। अच्छा ठीक है, पहले ये बता कि इनकी बड़की बहू और बड़के बेटे से तुम्हारा क्या कॉन्ट्रैक्ट है? अरे सर, इनके बड़के बेटा, बड़की पतोह से हमारा कोई कॉन्ट्रैक्ट नहीं है। इनकी बड़की बहू के जो पिताजी हैं, उनसे हमारा कॉन्ट्रैक्ट है। वो हमसे बोले कि तुम ऐसा ऐसा काम कर दो, तो हम पैसा के लालच में कर दिए सर। तो ठीक है, जैसे तुम इनका जमीन धोखाधड़ी से इनसे छीन कर इनके बेटा बहू के नाम किया है, वैसे ही इनके बेटा बहू से छीन कर इनके नाम कर दो, नहीं तो तुम्हारी खैर नहीं है, समझ लो। ठीक है सर, हम करवा देंगे इनके नाम, बस हमको कुछ दिन का मोहलत दीजिए। चलो ठीक है, एक हफ्ते का समय दे रहे हैं तुमको, एक हफ्ते के अंदर इनका जमीन जायदाद सब कुछ, इनकी प्रॉपर्टी इनके नाम वापस करवाओ। ठीक है सर, हम करवा देंगे। ठीक है, अब तुम जाओ। देखा आप लोगों ने, इसमें आपके बेटा पतोहू का ही नहीं, आपकी बड़ी बहू के पिताजी का भी हाथ है। हाँ दरोगा साहब, हमरे परिवार के बर्बादी का सबसे बड़ा कारण वनही है। आवत रहे उछिन्नी गाड़ी, उनके बड़ा स्वागत सत्कार करत रहन, बड़ा खातिर भाव करत रहन। अरे उनका उछिन्नी गाड़ी तो किया परिहैं, किया उनके बिलवा परिहैं। उहे उछिन्नी गाड़ा हमार घर बर्बाद करे बा। दरोगा साहब, न्याय कइ दिया। अच्छा ठीक है, ठीक है माँ जी, आप रोइए नहीं, बस आप अपने समधी का एड्रेस, पता और नाम सब नोट करवाइए। सिपाही, लिखिए। हाँ, बताइए माँ जी। भैया, नाव बाटे राम बखेड़ू और पता बाटे लुटावनपुर। ठीक है माँ जी, अब आप लोग जाइए, जरा उसको रेलते हैं साले को। जानते हैं सिपाही जी, ये खेल ना इसकी बड़की बहू, बेटे और इसके पूरी ससुराल वालों ने मिलके खेला है। चलिए तो चलते हैं, जरा उसको रेलते हैं वहीं पे। ठीक है सर, चलिए फिर चलते हैं। हाँ सर, कहिए ना, कैसे आना हुआ? आप ही के काम से तो आए हैं मैडम। मेरे काम से? हाँ मैडम, वो आपकी जमीन की प्रॉपर्टी का जो कागज है, उसमें अभी थोड़ा सा काम रह गया है और वो कोर्ट जाकर ही पूरा होगा। तो मैं आज कोर्ट जा रहा था, तो सोचा आज ही लेके चला जाऊं और आपका भी काम करवा दूं। अच्छा, ये बात है, तो साइन होने के बाद में सारी प्रॉपर्टी मेरे नाम हो जाएगी ना? हाँ हाँ मैडम, बस एक ही साइन की जरूरत है, उसके बाद आप सारी प्रॉपर्टी आपके नाम। तो ठीक है, फिर ले जाइए, करवा के ले आइए। सुनो जी, जाओ कागज लेकर आओ जमीन का पूरा। ठीक है, ला रहा हूँ। ये लो। ये लीजिए सर जमीन का कागज, और साइन होने के बाद में अब तो कोई दिक्कत नहीं रहेगी? नहीं नहीं, अब कोई दिक्कत नहीं, एक साइन करवा दूं, बस समझ लीजिए कि सारी प्रॉपर्टी आपके नाम। अच्छा ठीक है, अब मैं चलता हूँ। ठीक है सर। चलो जी, अब तो सारी प्रॉपर्टी मेरे नाम हो ही जाएगी, अब चिंता करने की क्या जरूरत है? सही कह रही हो, और जैसे ही प्रॉपर्टी अपने नाम होगी, तुरंत इसको बेचकर और मुंबई में जाकर शिफ्ट हो जाएंगे और ऐश से जिंदगी जिएंगे। और नहीं तो क्या, यहाँ गांव में क्या रखा है? चलेंगे अपना शहर में, मौज मस्ती से रहेंगे। कोई है क्या घर में? अरे, घर में कौन है? क्या हुआ सर? ये बखेड़ू का घर है? हाँ सर, हम उनकी बहू हैं। अच्छा, आप उनकी बहू हैं, तो बखेड़ू अब इस समय कहाँ पर हैं? अंदर हैं सर, बुलवा दें? हाँ, बुलाओ जरा उनको जल्दी। जानते हो सिपाही जी, ये बखेड़ू ऐसा क्यों किया? क्यों किया सर? देखो, पहले तो अपनी बिटिया से उसकी देवरानी को मार के भगवा दिया, फिर उसके बाद अपनी बिटिया से उसकी सास को मार के भगवा दिया। और जानते हो किस लिए? ताकि उसकी ससुराल की जितनी धन संपत्ति है, सब पर खाली उसकी बेटी राज करे। हाँ सर, आप ठीक कह रहे हैं, इसको तो हम बहुत पहले ही जानते थे। रे बुड़बक, जब जानता था तो बताया क्यों नहीं? अरे सर, हम सोच रहे थे कि पहले बता देंगे तो आप जान नहीं जाएंगे। प्रणाम सर। का रे चोट्टा, प्रणाम करता है? दूसरे की बेटी का घर उजाड़ता है और अपनी बेटी का घर बसाता है। नहीं सर, हम ऐसा नहीं किए हैं। तू क्या किया है, क्या नहीं किया है, चल अभी पुलिस थाने, वहाँ बताऊंगा। नहीं सर, आप इनको नहीं ले जा सकते। हे, तुम साइड हटो, हटो साइड, साइड हटो। पकड़ो सिपाही इसको, लेकर चलो थाने। हे, चलो चुपचाप। देखिए सर, हम कोई गलती नहीं किए हैं, लेकिन आप नहीं मान रहे हैं तो चलिए चलते हैं। गलती किए हो कि नहीं किए हो, चलो वहीं थाने में पता चले। सिपाही, ले जाओ चोट्टा को जेल के अंदर। नहीं सर, ऐसा मत कीजिए सर, हम ऐसा कुछ नहीं किए हैं। क्या किए हो, क्या नहीं किए हो, अभी पता चलेगा। जाओ जेल के अंदर। दूसरे की बेटी का घर बर्बाद करके बोल रहा है कुछ नहीं किया है। चल साले जेल के अंदर। तुम जैसे लोगों के लिए यही जगह ठीक। सिपाही, इधर आओ, उससे तो अभी बाद में निपटेंगे। जाओ जरा उन लोगों के पास फोन लगाकर बुलवाओ उन लोगों को। ठीक है सर। ये लीजिए सर, जमीन का कागजात। अच्छा, तो यही है जमीन का कागजात। देखो जरा, ये जो जेल में बंद है, यही करवाया था ना? हाँ सर, यही हमको बोले थे। क्यों, तुम तो बोल रहे थे हमने कुछ नहीं किया है। हाँ, अब बोलो। अरे साहब, गलती होइ गई, हमका माफ कइ दिए। गलती हो गई, माफ कर दें? अरे साला, गलती नहीं, तुम पाप किए हो, पाप। किसी गरीब की बेटी का घर उजाड़ कर अपनी बेटी को सुख सुकून देना चाहते थे। अच्छा सर, अब हमारे ऊपर कोई केस मुकदमा तो नहीं होगा ना? नहीं नहीं, अब तुम्हारे ऊपर कोई मुकदमा नहीं होगा, अब तुम जा सकते हो। Okay sir, thank you. Sir, आ गए ये लोग। ये लीजिए माँ जी, आपकी सारी प्रॉपर्टी का कागजात। अरे साहब, बहुत बहुत धन्यवाद आपके, बहुत बहुत धन्यवाद। साहब, आप हमरे और हमरे छोटके बेटवा पतोहू के ऊपर बहुत बड़ा उपकार किहे हैं साहब। रोइए मत माँ जी, अब आपकी सारी प्रॉपर्टी आपके हाथ में आ गई है और आप अपने घर जाइए और जाकर शान से रहिए। और हाँ, अगर आपकी बड़ी बहू आप सबको कोई भी हानि पहुंचाती है तो तुरंत हम लोगों को सूचना देना। ठीक बा साहब। देखिए माँ जी, यही है आपके समधी जी? हाँ साहब, ये नहीं हुए मुँह झौसू, ये नहीं हमार परिवार बिगाड़िनी, ये नहीं के बिटिया कहे माई के, अपने बिटिया के भड़काए भड़काए, हमसे कहवाए कहवाए, हमरे छोटकी बेटवा पतोह के निकरवाइनी। ये नहीं हुए हमरे घर के बर्बादी के कारण साहब, ये नहीं हुए। ठीक है माँ जी, आप टेंशन मत लो, आपको अपनी जमीन का कागजात मिल गया, अब अपने घर जाइए। अरे समधिन जी, हमका माफ कइ दिए, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। तुहका माफ कइ दी नगाऊ, तुहका माफ कइ दी? अरे तोहरे जाते तो हमरे घर का सुख शांति भंग होइ गए, और तुहे माफ कइ दी? ऐसा ना कहा समधिन, हमका ये जलिया मा से निकरवाई दिया। बहुत सही जगह हया, तोहरे जैसे इंसान ता यही जगह बनी बाटे। चल बेटउआ, चल पतोहिया, चल घरे। जैसे करनी वैसी भरनी। कहाँ, कहाँ, कहाँ घुसती जा रही हो बूढ़ा? बाहर निकलो तुम लोग मेरे घर से। किसने घुसने दिया तुम लोगों को गेट के अंदर? ए टिटिहरी, ज्यादा ट्याय ट्याय जिन किहो, ना पकड़ के टंगरिया फेंकब जाए बहरवा पर। हमरा ही घर और हमहिन का तू ना हलाई दियबू। अरे बुढ़िया, ये घर जब तेरा था तब था, अब ये घर मेरे नाम है, तुम्हारी सारी प्रॉपर्टी मेरे नाम। अच्छा, ले देखो, यह हुआ कागजवा ना, यह धोखाधड़ी से साइन कराए रहे, हमरे कुल जायदादिया पे आपन नाव लिखाए रहे ना, यही के ऊपर तोहे का गुमान बा ना? अरे, ये तो जमीन का कागज है, ये बुढ़िया के हाथ कैसे? ले छोटकी पतोहिया, छुआ माचिस। लिया माँ जी, होइ गए इनके गुमान सब चखनाचूर। अरे, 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 ये क्या कर रही हो तुम? उहे करती है जौन करे के चाही। चल भाग हमरे आगे से। जौने कागज पे धोखाधड़ी से साइन कराए रहे, वही के ऊपर तोहका गुमान रहा, सब जलाए दिहन। चली रही धोखा से हमार प्रॉपर्टी छीने। एलआईसी करावत रही हमार एलआईसी, एलआईसी कागज देखाई के हमार सारी प्रॉपर्टी हड़पई जाती रही तू। अरे बेईमानठिन, नागिन, डाइन, केतना हम तोरे ऊपर विश्वास करते हैं, अब तो इतना बड़ा विश्वासघात के हमरे साथ। चल भाग हमरे घर से, निकल, जा वही अपने बाप खिया रहे। अरे माँ जी, हमका माफ कइ दिया, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, हमका घर में रहई दिया। कुछ ना है, अब तोहन जैसे करनी किहे है वैसे भोगा। अब खाली हमार छोटका बेटा और छोटकी पतोह रहिहैं घर में। चला निकरा दूनो मिला। अरे माई, माफ कइ दे, हमहू मेहरारू कहे माई के भाई के साथे गद्दारी कइ दिहन, महतारी के इतना अपमान करन, हमका त नरक में जगह न मिले माई, माफ कइ दे। आज से कसम खात हई माई, अब दोबारा एस गलती न करब, अब अपने भाई साथे मिलजुल के रहबे माई। अच्छा, अब आए है माफी मांगे दहिजरू पुतऊ। अरे तहिका जनम दई के हम पछतात हई, तै हमार बेटवा हो। जब तुअर मेहरी हमार गोड़ घसीटत घर से बहरे निकारी सी, तब तोरे मुँह में जबान नाई निकरी हमरी ताई। तब केस तै हमार बेटवा और केस हम तुअर महतारी। जा निकल जा हमरे घर से। जब तक हम जिंदा रहब, तब तक हमार छोटका बेटवा, छोटकी पतोह हमार सेवा करिहैं, रहिहैं, खइहैं, खेती बाड़ी देखिहैं। जौने दिन हम मर जाब, वही दिन तुअर आधा हिस्सा मिले, तब अपनी मेहरी के लइके आए रहे। एकरे पहिले हमरे घर में रहे के नाई ना, जहाँ मर्जी तहाँ रहा, चाहे जा अपने ससुरारी रहा मेहरी के लइके, जहाँ मन कहे तहाँ रहा। तो का हो भैया बहनी लोग, फैसला सही किहन कि गलत किहन, तनी कमेंटो में लिख के बतावत जाया।